अच्छा समय पे आवा गए बड़की जिज्जी, यक्को मनई नाई है जमुनिया के तरह। हुआ कुल का लड़के देखात है। जाओ बड़की जिज्जी, कुल लड़के हुआ छोटुआर दे देबो 4, 6, 10 जामुन, तो वैसे खुश हो जाई हमने। अरे ललकी, इतना करिंगल भया जमुनिया, हाय रे बाप हो। इतना कुल दिना भर तूरत खाथिन, ओकरे बाद देख लदा है क्या। आज तक ऐसन जामुन फरा देखे नाई, चार छह पेड़ हमरे है, लेकिन कहियो नाई फरा ई मेर। अरे बड़की जिज्जी, अब काव तू देखती हो, 2-4 दिन के पहिले देखे होती हो, यह मेर के लदा रहा कि एको पाता नाई देखात रहा। पनिया बरस दी से देखत ही, एको कच्चा नाई देखात है, कुल करिया होई गए। बहुत दिन से खाए के मन कहत रहा जामुन, अब आज तो पहुँची गए हैं पेड़ के तरे, अब चढ़ के तूर लियब, खाई लियब, तब्बे जाब घरे। बड़की जिज्जी, तू ना पेड़ो चढ़ो, लाओ हम चढ़ जाई। काहे रे ललकी, हम ना चढ़ी? ए बड़की जिज्जी, तू दिया का गरू है, हम हल्लुक हन, चढ़ के हिलाई देबे। भले दिया का गरू है, का मने तुमसे कम तूरब का चढ़े के बाद? अरे बड़की जिज्जी, का हम नाई कही था, अब चढ़ जाओ पेड़े पे, कहूँ लइका डार वार गिरो, हल्ला हो जाए गाँव भर में कि जामुन क्यों चोरावत है। देखत हूँ कितना पातर पातर डरिया कुल बाय, वजनैया पाई तो टूट जाबे करी। चुप रह रे भतार काटी, कितना वजन हो गया हम। अब चढ़ो बड़की जिज्जी, लाओ हम ही बीनी थे नीचवा, लेकिन नीचवा ताका क्यों कुलवरिया, कहूँ पुरबहिया पहुँचे ना। अरे बड़की जिज्जी, तू नीचिन रहो, हम तो तकबे करब। बड़की जिज्जी, एकदम ऊपरा चली जाओ, ऊपरा से गिराओ तूर तूर, नीचे तो डंडा उंडा से तूर लिया जाई। ओकरे भतार काटी चढ़ते तो हैं। ललकी बीन बीन, हाली हाली, गिराई थे कुल। अरे बड़की जिज्जी, कस के ना बोलो। पेड़वा पर से आवाजिया बहुत दूरे तक जाई। बड़की जिज्जी, पेड़वा पे की ताक लियो, दाई के आवत तो नहीं है। अरे ललका, तू यहाँ का करत छियो अकेल दादा जमुनिया की तरह? अरे चुप रह रे दखिनैया, चुप रह। का भा ललका जिज्जी? देखत नहीं है, चुप रहा। बड़की जिज्जी जमुनिया चढ़ी है ऊपर। हाय रे मैया, बड़की जिज्जी इतना ऊपर चढ़ी, कहूँ गिरे उरे तो टिंगरी उंगरी टूटी जाई अनकल। हाँ, चुप रे दखिनैया, चुप। हम कहन कि ना चढ़ो बड़की जिज्जी तो गुस्साई गई। देखो भतार काटी इनका, दोनों मिली खड़ी बतुआत ही, नाई कि जमुनिया हाली हाली बीन ली। अरे बड़की जिज्जी, तू गिराओ खाली ऊपर से, बस हमारे बीन ली थब्बा। दोनों जनी बतुआत ही, अब गिराई दिए ना, कुल बीनिया चाहे ना बीनिया। अब एक काम करी, हम ही बैठ जाई पेड़े पे, तूर तूर खाई। अब जो कोनो पहुँच जाए तो जमुनिया नहीं बीने ही ने, खाओ को नहीं मिली एको, भागे परी। तो ऐसे ठीक हम बैठ के पेड़वा पे खाई ली पहले, तब्बे उतरी। इतना मीठ जामुन है भैया बहनी लोग कि आप लोग से का बताई हम। ऐसे अपने माई के यहाँ रहन, यहू से बड़ा जमुनी के पेड़ रहा हमरे वहाँ। हम रही, गाँव गड़ी के बिटिया रहे, बहिन लोग हमार रहे, भैया बहनी लोग, पेड़ पे चढ़ जावा जाए, बैठ के वहीं खावा जाए जितना मना कहे, तब उतरा जाए नीचे वही लागे। अब आजो पेट भर के खाई लिया, तब्बे उतरब नीचे। हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी बैठ के तो खाए लागी वहीं। सही कहा थे दखिनैया, वो बैठी आराम से खात ही। नाई सोचत ही कि उतर परी अब, अब कहूँ आए जाई पुरबहिया तो को करम छोड़ी नाई। गई है पेड़वा बैठ के खाए। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी, कितना व्यस्त है उ खाए में। भतार काटो लोग निचवा गिराए दिया ना, तो ना कुल खाती नहीं दोनों जनी। हम खाई ले पेटवा भर के तब्बे उतरब पेड़वा पर से। तोरा दोनों जनी में से खाई लियो जौन खाए पाओ। और रह दियो, हम अपने घरे लेके जाब। देखा थे दखिनैया, अपना तूर तूर खातो ही पेड़वा पे, और ही मैं की कहा थी खाई लियो तोरे से, वो घरहूँ लेके जाइए। ललका जिज्जी, एक बात बताई? का दखिनैया? हम तो कही था, ये पेड़े पे बिजी है खाए में, हमरे दोनों जनी ये नीचे वाला बीन लिया जाए कुल, और लेके भाग चला जाए घरे। अबे जब पहुँची पुरबहिया, वही पैसा ढकेली पेड़वे पर से, तब पता चली अन्ना। सही कहा थे दखिनैया तै। ला हले ही बीन ले और चली घरे भाग चली। आज खूब तूर तूर खाब जामुन, चढ़ी हन पेड़े पे, बढ़िया मौका मिला है जामुन खाए के। भैया बहनी लोग, यही खरती नाई चढ़े दिया ना ललकी दखिनैया के पेड़वा पे। उन्ने चढ़ी होती तो तूर तूर खाती, हम नीचे वहीं ताकी टुकुर टुकुर। हम तूर तूर खाई थे, वही दोनों जनी ताके। एक बात जान लियो भैया बहनी लोग, एक दाई और गवा गए रहा कटहर चोरावे, तो कटहरवा पाक रहा। ललका दखिनहा पेड़ पे चढ़ गई, हम्मा कहीं जिज्जी तू नीचे देखा करो कि केहू आ ना जाए। हम बहिनी नीचे बैठ के ताका करी कि केहू आवे ना, यानी कि दोनों जनी वही पेड़वे पे डारी धई के कटहर तूर के और कोवा खाए खाए नीचे बिया फेंके लागी। तो हम ऊपर ताकन कि बिया कहाँ से गिरत है। तब जान लियो भैया बहिनी लोग, आधा कटहर इनके दोनों जनी खाए भए रही। तो हम कहनी का करत हो रे, दोनों मिली वहीं खाए लागी फोड़ के। तो कहा थी अरे बड़की जिज्जी कैसे लाई, अब नीचे गिरा जाए, फुट के छितराई जाई, खराब हो जाई कुल। और पूरा कटहर खाए ली दोनों मिली। और ओकर उ जौन छिलका हुआ था नीचे गिराई दी भुईं में भद्द से। हम्मा कही कि रुक जा बड़की जिज्जी, तुम्हें दूसरा तूर के दे दी थे, तू घरे लिए चले। अब बहिनी दूसरा कटहर तूर के हम्मा दे दी दोनों जनी। अपना दोनों जनी खाए पी के मस्त रही, उन्हें दोनों जनी के ले ना जाए करा घरे। अब हम अपने मुड़े कटहर धरे ना, आगे आगे चल दिए इनके दोनों जनी पीछे पीछे। अब बहिनी चटकिलिया कटहर रहा राही मिल गई चटकिलिया, लाग गरियावे, एक्को पन नाई छोड़ी से हमार। ललको दखिनहा कही दी बड़की जिज्जी तूरी है, हमरे नाई तूरे हैं, देखो हमरे नाई लिए हैं एक्को कटहर। तब्बे से बहिनी ई बात गठियाए रहन हम, आज बदला हमार पूरा हुए वाला है। हम अपना तूर तूर खाई लिए पेड़वे पहिया, नीचे गिराए देने ललका दखिनहा लेके जाइए तब पकड़ जाइए नहीं दोनों जनी। उठा उठा ललका जिज्जी चलो, चलो उठा दखिनैया चल, चलो चलो ललका जिज्जी चलो चुप्पे से निकल चला जाए, नहीं खाए पेड़वे पे मोटा है। चल चल दखिनैया चल निकल चल। वही ताव पे कहूँ आए जात पुरबहिया तब मजा आवत। जहाँ रहती तहाँ मोटको भैंसिया चलती हैं रहती। अब खाए बहन बहिनी चली नीचे उतरी। अरे बहिनी ये तो ललकी दखिनैया भाग गई दादा। ये भतार काटी तो दिखाते नाही दोनों मिली। देखा था भैया बहिनी लोग, तूर तूर गिराए दिन मजे से बीन ली, कस लेके निकल गई भतार काटो लोग। चलो घर आए थे तब बताए तो दोनों जनी का। अरे बहिनी पुरबहियो तो आवत ही, अब का हुई? ये भतार काटी दोनों मिली भाग गई। अब हम एक काम करी ही लुकाई जाई कहूँ बिचवा में, तो जान ना पावे, निचवा गिरावे बीन उन के लेके चली जाई। अब मोटका बचो तू, दूसरे खत्ती जाल बीने रही, वही जाल में फंस गई अपना। लागत है कोनो जमुनिया पर चढ़ा रहा का, इतना जामुन गिराया तूर तूर। गाँव के लड़के दहिजरा पूते दिन भर उखर परत हैं पेड़े पे, दिन भर तुरिया खाई हैं। का करिए का, बीन के लेके जाई घरे। इतना कुल तूरत खाथिन, ओकरे बादो नाई वराय आवत है। कितना जामुन लदा है किनारे से। अरे बपई हो, ई तो पेड़वा ताकत ही पुरबहिया। हे माता जी, हे शंकर भगवान, हे भोलेनाथ रक्षा करो। देख ना पावे पुरबहिया हमें। को लड़को नाई देखात है कि कह दी जौआ उआ ले आओ, बच्चा भर ले चली। पुरबहिया वहाँ ताकत ही कि तो कूद जाई हम पेड़वा पर से, कल्ले से पिछवा नाई भाग जाई। अरे बहनी, का हो गया घप से? अरे दादा, अरे बाबा, टूट गई करिहइयाँ। ए भतार काटो, का करत हियाँ? गिर परी पेड़वा तरा हमरे आए के। कहूँ यस तो नाई, जमुनिया पिहे चढ़ी रही, गिरी है। अरे दादा हो, अरे बाबा, टूट गई करिहइयाँ। नीक बात हियो, टूट जा करिहइयाँ तोर तब ठीक है। अरे बाबा हो, उठी नाई मिलत है। ऐसन भगल बनाई कि जान ना पावे कि जमुनिया चढ़ी रहे। जाने कि ऐसी आवत जात रही, कहूँ गिर परी है। ना भतार काटो बोलाई नाई हम। एक दिन बनवारी हमरे घरे बैठा रहे, बहुत गरिया रही उल्टा सीधा ये। अब जल्दी से भाग जाई उठ के। ना उठ पाओ मोटको तब्बे नीक है। भतार काटो अकेले कहाँ जात रही, लागत है जमुनिया बीने हमारा आवत रही। जाने नाई पाई पुरबहिया कि पेड़वा पर से गिरी है। चलो ठीक बा। चलो निकल जाओ मोटका यहाँ से तू। अपने ही बिछाए जाल में अपने फंसे वाली है। ई भतार काटी तो भाग गई मोटकी दादा उठ के। जमुनिया के चक्कर में आए रही और कहूँ आए नाई रही। मैं लागत है जमुनिया पे चढ़ी रही का, कुछ समझ में आवत नाई है। अब चली ललकी देखना एक लगी, तब पता चली ये कौने चक्कर में आए रही। उन्हें तो जनते होइहैं दोनों मिली। जमुनिया ऐसे गिर तो नाई जाई और लड़के पड़के तुरिहैं तो छोड़ के जइहैं नाई। अब चली ललकी देखना एक लगे, पता करी तब इनके बताई हम।